हुई, इनका समझाए रहे। ये का, छोड़ दी, बतलात ही तो। तो तू पगलान उगलान हा का रे? सच्चा प्यार करी, पागल हा का बे? पहिले कहत ही बात हमार सुन। हाँ, सुनावा। पागल है। माई, कहाँ गइन प्रताप? कतौ घूमत होइहैं। घूमे के अलावा उनके घरे कौनो एक्को काम के कौनो सुधि रहत है कि ना? सुध त ना रहत, घूमे बई करत है, का करियो? इहे जब बोल देइत है तो तू सबे हमरे जेक लागत है कि का करे ओका बोलत हा, का करे उ करत हा। अरे भैया, एक ठी बा, ओकर सुख बा, घूमत बा, का करी? माई, बात उ ना है ना, एक ठी बा तो ओका कायदे से रहे के चाही, उनका आपन जिम्मेदारी समझे के चाही। जब मुड़वा पर परे तो सब समझिहैं बेटवा, केहू तुरंत हे, हियाँ। का बा? बैठ। कहाँ करे? अरे घरे काम से, बतावा। कुछ बना है माई? हाँ, बना है बढ़िया रिकोच, फुलौरी सब, जा खा लिया। इहे तो जब से जौनुम से उबे खा लेबा। कहाँ निकरत है रे तै घूमे, कहाँ जात है? अरे यहीं रहे, ज्यादा दूर ना रहे, गाँव नहीं। तो टाइम से अपने घरे दुआरे बैठा, कुछ बेरी गाँव में ज्यादा कह के नहीं बैठे उठे होता है। बिना मतलब के जौन ते फालतू ये घुमा, अपने दुआरे बैठा ना, फुर्सत रहे तो। यही बिना हम तोहरे लगे ना बैठित, बैठ के ये बतउबे हमका ज्ञान वाली बात। हमसे ज्यादा जबान लबड़े, मारब जौन तमाचा ना भाई, मुँह पाछे घूम जाए। बतावा कमवा का बा? कमवा का मतलब कि काहे बरे तू घूमत रहत है? अब खाली बैठा ही का मतलब? हम कहे तनिक टहल ली गाँव ना, ना तो यह हो जैसे गाँव में न टहल बा आदमी कहत हन घमंडी होइ गया। देखू अबे हमका ज्ञान देत हा। अब जैसे अपनन काम से काम वहाँ केहू जात है, गाँव में टहरे से थोड़ा वो है ना, कहीं मनई ना रहते। यही बिना शकल दिखावा गाँव में एक दो दाँ कि यहाँ है। अच्छा, माहौल बनाओ। सामाजिक आदमी है ना, और का? तू सामाजिक आदमी है? अरे का लिखा रहत केहू के, ये टहरा केहू हेल्प करा। यह हेल्प करा, एक दिन जब तोहका कुछ होए ना, कुछ तोहरे पर जाए ना, त केहू हेल्प करे ना आई। उठी। कहाँ रहे तू, पहिले बतावा, केकर हेल्प करे गए रहे? चला देखाई कहाँ रहे। छोड़ दे, हाँ, तो इज्जत से चला जा हियाँ से, बस ये इतना जान्या। ए भैया सुन। हाँ। किधर में चिल्लात रहे तोरे बाबू? अरे उहे गाँव नमगर है, आज कहा कहाँ कहाँ गा रहा, ई भा, ऊ भा, हम कहे चला हाथ पकड़ के लिया जात रहे। चल हम जाते देखी किधर में चिल्लात रहते ना। देख ले, कह दे इतना ना बोला करे, हमहू जवान हो गया है। तब और का लड़के रहा सब भी? इनके सब एक इहे आहे, बोल देत खराब लागत है। का बा के का या बोल देत खराब है? कहीं में प्रताप को चिल्लात रहा है। आ गई वकील साहब, वकील साहब आ गई। केथा वकील साहब, केथा भी ना बोल रहे, कुछ बताओ बिया कौनो बात? का करे घूमत रहत दिन भर? का करे, सब काम कई के रहन है। आए खूब काम कई के रहा हा। बतावत गया का करे के बा बतावा हमका, सब तो कई गबा भैंस के पानी उनसे पिया के के। कुछ काम न रहा, अपने दुआरे बैठे। का करे? लगा तो के दुआरे मोहारे घूमे। हम वजह वजह से जाइत, कामे कामे से जाइत, समझे? लड़का या हो चला गवा तो इतना चिल्लावा जिन करा करा, समझिए अपनी बराबर भवा जब। का करिहे, मारिहे का हमका? मारिहे ना। हाँ। आराम से कौनो बात समझावा करा, प्यार से बैठाई के। तू ज्यादा उनके तरफदारी जिन करा करा, इहो बताइ देत है। नहीं का करबे? ले अब सबके इहे बा, का करबे? अब हम मतलब हम कुछ हइये ना ना। नाही तो ओकर लड़के के समझावा तू कि भैया हो अच्छे के बोलत हाँ। अरे तो हम तो समझाए थे, लेकिन ये जौन तरह चहेटत रहत हन ओका हमेशा। अब उनका तो हमहू तो चहेट लेती, का करबू? तुहू के चहेट लेती, का करबू? घरे के गार्जियन है, उनका हम धीम कह सकी थी कि तू? गार्जियन हन तो गार्जियन की ना रही ना, सब चिल्लाते रही। अच्छा जा, चली जा अब हियाँ से, बस ये तना जानू। हम तो जाती नहीं हैं। हाँ जा। चिल्ला तू हूँ। इनके माई पूत के एक राय रहत माई। रहत तो महतारी आई भाई बेटवा के देख ना जात, जैसे हम तोहका ना देख जाई कि भैया हमारा दुख पड़ता है, कतौ का जिनके सहा, वैसे वो महतारी आई। अच्छा। हाँ, माई माई के ममता दूसर होत है। एस ममता नाही देखे यही। हमहू का तो इतना घूमत रहे हैं। तोहरी के नाई क्यों न चले बेटवा? कहाँ गए मनोहर तोरे भैया? गा बाटेन वही वरिया। बहुत हरामी यहाँ, लेकिन एक दिन हमका देख गए रहन बतलात, तब से हरदम ताड़त रहत। अच्छा। और का, कही सबकी दिखाई गया, मारब तोहका। हाँ, तोहका हम मयाइत नहीं, तिनका हम गोड़ो हाथ भूसा कइ दी, जिस तरह हमका धमकी देत रहे। हमहू तो तोहका मयाइत, हम दो तीन बार सोचे कि तोसे बियाह कर दी। एक दाँव भला कइला, दुइ तीन दाँव का हो। दो तीन दाँव सोचे हैं, अब भैया हमरे जानत है बहुत गुस्सैल हैं, डाँटे बिना लागत है। तो उनके गुस्सा है ना गुस्सा है, इसका मतलब है, जब हम तू राजी है तो का होए, का करिहैं, बीच में एक दीवार बनी है, गिरा दीन जे, अगर जे है प्यार में दीवार बने, हथवा गोड़वा मारब सनई होई जे है। अबे प्यार के ताकत देखेन कहाँ हो। तो तू भैया से बात कर। बताए कि ना कहाँ, कहाँ, कहाँ? ना, इनको बताए कि ना गए कहाँ। देखत ही हम अपने घरा पहले कोई ना कहब भैया का, हम भैया के डराब तोहरे। तनिक प्यार से मान जाइए, ठीक है, ना फिर वह होए जौन न होए के चाही। चला ठीक है, हम चलते ही। ठीक है। के रहन रे? भैया? के रहन है? केहू ना आए, पूछत रहन तोका कहाँ गएन तोरे भैया। के रहन? नाम तो पता हो तोका? नहीं, नाम ना पता है। हैं? नाम ना पता है। तोका पता है? नाम बताओ, के रहन है? प्रताप रहन। प्रताप रहन है? हाँ। रुका, बताई, इनके घरे आज जाब हम। कहो प्रताप, तोका ओ दिन समझाए रहे ना, तू हमरे सिस्टर से बात ना करे ना दोबारा, हैं? अंगुरी नीचे के बात कर। अंगुरी ना है। हमरे दुआरे आया। तोहरे दुआरे ही, तोका बताए, समझा देते ही। तू आइंदा देखा जिन पर हमरे दुआरे। का करबे? ना तोड़ के तोका लाल कइ देब बही, ई धिया। होश में आ कि बेहोश? होश में ही, तोका एक दिन समझाए, दुइ दिन समझाए, रोज रोज ना समझउबे यार। का हमका तू समझउबे यार? हाँ, तू काहे बतलात रहा हा? तोहा का लागन हुए? प्यार करी तुमसे। प्यार ना, तो आप प्यार के भूत में उतर गए, यही चाहिए तोरे दुआर हुए। दारू लागन, धर्म पत्नी का, धर्म पत्नी हो भाई। कुछ न वही तो है। तोहरे मुँहे कहे से कुछ न होए, ठीक हाँ, है? जबरदस्ती जो उन्हें खवा पिया के उनका फुसला, उनको तो हम सुधार देब एक दिन, तोहू के सुधार देब, कुछ लेकिन। कह पउबे, ठीक है? हाँ, कहाँ गए तोरे बाबू? बुलाओ, बताइए आज। पहले हमसे निपटा, बाबू से ना, हमसे अर्जी है। बाबू से नहीं। और एक चीज, अंगुरी नीचे करा है, तोड़ डाउब, ठीक है? तू का तोड़बे यार? होश में बात होश करा। में रहा ना भाई, इठिया लाल कइ दे मार के तोका भाई, तो तीन हुल। हाँ। लगा वही ना इज्जत। हाँ, इज्जत नहीं। हाँ। देखा जिन पर हमरे के दुआरा, तो बता दे। आए, हम दुआरे आए, रिश्तेदार सम्मान करी, ठीक है? तो रिश्तेदार जे होते होए, हम ना वही रिश्तेदार। कही, ठीक है? हाँ, पढ़े होबे तो अपन पढ़े होबे। आवाज नीचे करी। हम कहा थे, तू दुआरे देखा रहे पर हमें दुआरे। कुछ न कह पउब्या। कसो चाचा? हाँ, बुला ले। ए चाचा, हियाँ आवा। बुला ले। का हो? इनका तू ये सिखाए हा? का भा बतिया, काहे बरे इतना चिल्लात है यार? इनका तू ये सिखाए हा कि दूसरे के बहन बिटिया ताके? बहन बिटिया ना ताड़त ही, उनसे प्यार करी था। हैं? खुले मंच पे कहत ही, जेका जौन करे खोए कह लें। बतिया का हुआ हम? बतिया का हुआ है? एक दिन होइए, 2 दिन हमरे सिस्टर के जौन अटे बहन का, ए जौना बतलात रहन, 2 दिन होइए, इनका समझाए रहे। ये का छोड़ दी, बतलात ही तो। तो पगलान उगलान हा का रे? सच्चा प्यार करी, पागल हा का बे? पहिले कहत ही बात हमार सुन। हाँ, सुनावा। पागल ही। का करे बरे ओकरे किने जात ही तै? का करे बरे जात ही? प्यार करी धन के बहनी सौर के। प्यार के भूत भाई हम उतार दे बच्चा का, जान ले कि तो होश चेत में हो जा। यह करे तू गाँव घूमत हा? हाँ? हमार नाक कटउब्या तू। आज इनका हम उतारिन दे भूत इनके यार। शांति रहा यार, पहिले तू हमका बतला दिया पहिले। चाचा, एक दूसरे के बहन बिटिया तो यहाँ पे गाँव भर के ये। पहिले तू शांति रहा। हैं? शांति रहा, पहिले पूछत है, कहत है। केकर बहन बिटिया हम ताड़े यही के बताए दें, सब खिया उठित बैठित है। प्यार हमरे करे ताड़े हा, हमरे खिया। प्यार करी थे, ताड़े ना आए। प्यार ना तो आप प्यार के भूत हम छोड़ा देबे एक दिन में। कुछ न कह पाओ। हाँ, दिखाइए। अरे तो यार, रुक बे। हम चीज चाहत है प्यार से हो गया तो दुश्मनी पैदा करबे हो। इनका समझावा यार। दो जने प्यार करे वाले में दीवार बन बे। हाँ। गिराए उठे दीवार। भून देब हम, इनका समझा। अरे यार, हमका बतला देबे कि तू ही निपट लेबे। इनका कह दे चला जाए, मूड खराब होता। चला ना जाइहैं, वो खड़ा रहिहैं हुई, लेकिन बोले जिन, हमका बतला दे पहले। हाँ, बतला। करे। कहा। तोहका समझ में ना आवत कि गाँव में ई सब, हैं? Oh no! बोल। का समझ में आए, तोहका ना जनाता कि हम जवान होइ गया ही 5 साल से। तो मतलब इहे करबे, जवान होइ गया हा तो कमाए धमाए के 1 रुपया नहीं। ई तो कहा लाइक भाग ना है, भाग जाई तो तू का निकाह करते हैं। कब बस कहती हैं हमका 2 साल से। अच्छा, एक चीज ही बतावा। हाँ। तो तू अपने बहनिया को रोक्या है, एको दाँव ओका समझाया हा? तीन बार इनका समझा चुका ही, उन्हों समझा चुका ही। उनका समझाया, एक बात और हम बता देते हैं। हाँ। जब तक हाँ। लड़की कौनो हिंट ना दे, लड़किया ना कुछ कह सकत, एका बताए देत है, एका नोट कर लिहा अपने दिमाग में। बाबू हमसे ज्यादा तजुर्बा है, ठीक है? बोले जिन तै कहत ही। हमरे बाबू है। और सुन ल्या एक बात। वैसे तू है तो वैसे तोहार बपुओ है। ए, पहले हम बात करा, हमसे बात करा। हाँ। इतना तू आज रात है हमरे किया, तो अपने बहिनिया समझाए होता ना, ओका उ करे होता, ओका जिन बोला ऐसी, का करे बरे ऐसी बोलत रहा, नालायक बा, हम मानत ही नालायक बा, लेकिन तू अपने के समझाए होते, अपने के उ करे होते, दाबे होते। अरे दाबे तो वही। का दाबे यहाँ? ये जौन चाउमीन टिकिया फुलकी ला ला खवावत है। तो तू खियौते, तू काहे बरे ओका पूरा ना कर पौते? अरे हम तो पूरा करते ही जौन है, चोरी चोरी चुप्पे चुप्पे खवावत है, ई तो दुई जने बताएन और हम अपने आँखी देखे ही दुई बार। आँखी से देखे हम मानत ही, हाँ। लेकिन गलती एक्के के नाई ना, गलती दुइनों के बा। तो ओका तुहूँ आपन गलतिया अपने के मनते काहे के नाई? तू इनका समझाओ बस, हमार तू रहा दे जैसे है वैसे रहा हम कहत ही हम इनका समझा लेब, तू अपने के समझा लेबे। हाँ, अपने समझा लेब हम। दोबारा फिर जौन टाइम ना उ करे के चाही, पता लागे के चाही। हम बता देत ही। इनका बता दे, हमरे दुआरे दिखाए ना पड़ी हैं। ओकी रास्ता छोड़ दे जाब। काहे बर रास्ता छोड़ देंगे? काहे बर रास्ता छोड़ दे? जौने बनवाए हो जाए अपने में यार, हमरे में जइहें। रास्ता बा दुआरे पर की तोहरे, एका कहाँ भूलत हा? तो रास्ता, उ रास्ता ना बाटे, उ हमार दुआर अटे उ। ठीक है? तो आ दुआरा, पहले कान खोल के सुन ले, तना चिल्लाए गाँव अंदोर जिन करा, इज्जत बचाए से बचत है। सुन ले पहले हमार बात सुन। हम बास ओस ना, जैसे तू आज दुआरे हमरे खड़े है ना, हैं? मार के इनका तू भूसा कर देबे, इनका मार के हाथ गोड़ तोड़ देबे, हैं? हाँ। तू बच के रह लेबे हो। जौन हो देखा चाहिए है यार। देखा चाहिए है ना, तो कायदे से रहा, अपने बहन के पहले समझावा। हाँ। उ जिन बोल, आ तय आज के बाद गए दुआरे जान ले ठीक ना होई। का भाई मार भाग होती है? बात है। यहाँ आवा माई, आवा, आ तू चली आवा। तू इनका कहा तू जौन ते घूमे गा होए, ए का करता है ये नाक कटाई है? का करता है प्रताप तू? का करता ही का? प्यार करता है ये, प्यार। ये प्यार करता। तब का करी दुश्मनी? एकरे बोले की है जान ले, यू बोलत हमार हड्डी बढ़ जात है। तो हड्डी कब ना बरी ही? जो प्यार के बा, उ लड़की इनसे राजी बा, तो तू का करबे, बांध के बाजार लगउबे? अच्छा, अब तू हुआँ आ गऊ है, का कहत ही? लड़की लड़का के दुइनों को जब प्रेम बस गयो तो बांध के बाजार न लागे। कई दिन बांधे रहबे? हम अरे बस करा। लड़का तो लड़का था, क्या ना हो इतना बोले? नहीं, तो तुहू ना संभाल सकते, तुहू ना संभाल सकते। हाँ, सब तो मिली भगत ये है। सुना, सुना। एका लिख के दे देते ही। अगर बियाह करे, हमें तो दौरी में बाहर जाम जे, इतना कह लेते ही। अच्छा, जा ही चला जिन दुआरे, हमरे बहुत चला था। का ढकेलता है? जा तू अपने के समझावा। जा तू अपने के समझावा। हम कहत है, हम समझा ले, बस दोबारा दिखाए ना पड़ा क्यों नहीं। सुन, मारी मारा जिन कर, पहले तू अपने के समझा ले, ये पहले अपने के ठीक मारा, अगर हमरे रास्ता में आए, तो ही हम हाथ गोड़ तोड़ब। बस करा, फालतू जिन बोले का, जान ले, हाँ, नहीं ये मर्डर। अब वही मर्डर की हो तू। ये लहा सब। ये करबे तू। ये करवावा तू, तू सबसे ज्यादा उ के बाटू। हम ही तो सब करते नहीं यही। ये करबे तू। अरे भैया, अरे इनका ना जनाए के चाही कि हमरो शादी बियाह होए कि ना होए, इनसे पूछा। कह दे हो दे शादी बियाह काहे नहीं करबे करते। हाँ, कतो धरी है लाई हमका टाइम पहिरा दी, तू आए बात पे। ढेरे बात करा। जात आवत तो रहा था कुल गड़वारा उड़वारा। गड़वारा का बाजार में दुकान में मिलत रे। अरे हम का बताई, हम तो एकदम परेशान हैं, हम आपन मुड़वा पीटी कि एकर? अपने पीटबे ज्यादा सही रहे। इतना रद्दी निकल जाता है, ई मारे हमारी नाव खराब कर दे का जान लियो। और तू दूनो, तू आए के भाई कहत कि हाँ ठीक है। भैया हम अपने के बर्ज लेबू जो चढ़ी रहे तो का करबे? वो तो बिटिया ही ना संभाल पावत है, वो सबे हम बेटवा के नाथ लगाई। नहीं। हाँ? हम बेटवा के पे नाथ लगावत है, लेकिन बिटिया आवे ना सामने। वो तो कुल जाते आवत है, आज वो तो बाजार कुल है। जाइए, ये बाजार जाइए, हाट जाइए। पहले जात रहन। का क्यों रोक ना करिए, सकत, कब अपने बांध के संभाले हो। रखा? तय का ना समझा सकते, तय का ना। समझाई वो का? करा जाए दे। बेटवा, मैं जैसे जात रहन, वैसे जाए आए कुल। लेकिन के का कर लेता है? चला, वो आए न ताली जाए गए न बियाह होए, तू ही लड़की से होए, प्रताप का। देखे तो कैसे मार होइए, मार अगर चाहिए। ताली देखावा। घरे के मनई हो चाहे बाहर। हाँ। मतलब तो हम मार करबे? नहीं तो खोल के बताई। हाँ, बता तो आज जौन तोहरे दिल में हो, बोल दे। जा दे। नहीं बोल, कहत ही ना। गाँव समाज में भद्दगी होए। भद्दगी ना, आज तक कह दे जौन कहत हो, बोल। अगर वो रास्ता में जे आए, जान ला दुश्मन आ हमार। ये इतना मान चला, चाहे जे के होया, चलत ही। अब बतावा। हे भगवान। तो करे रास्ता में जाइन के नानी मतलब, उ पटिरिया आए बा तो जाए, अपन करे। ये नकिया कट जाए, करे, बहुत करे, करे, हम करे। कहत है ओकर नकिया ना कटे, उ अपनी के ना जोबत बा। अच्छा, चली जा अब हियाँ से, हमका बैठे दे अकेल। जा, अब सबके जा हियाँ से। हट जा बस, हमारा दिमाग खराब है अब।